बहिनी बनाए खाए का अब छुट्टी मिला है, जाई काम धंधा कर जाई, फुर्सत हो जाए, तनी द्वारा मुहारा बहार ली। ये शायद लगन के सीजन चलत है, पता नहीं कौने घड़ी के चला आवे। अब बहिनी, जब ई मान लेव कि एक दिन अगर आलसाए जाओ कहूँ, ना काम धंधा करो, ना द्वारा मुहारा बहारो, तो वही दिन अदबदाए कोई ना कोई आए जइहैं। ऐसे एक दिन खाना बनाएन, खाएन पियन सभे, ओकरे बाद में आलसाए गएन। हम कहेन कि लाओ 2 घंटा के बाद में माज लेबे, लाओ तनी लेट जाए, अंगुहाए जाए, सोताए लागेन। अब बहिनी लेट गएन, सोए गएन। अब कुल द्वारा पे है ये कुल लड़के यस खाए खाए थरिया, बर्तन, गिलास, कटोरी द्वारा खाए खाए बहाए रहे। अब बहिनी का करी, नाई जान पाएन कि कोई आवत है। अब हमरे बिट्टी के बुढ़ऊ आए पहुँच गए। अरे अब का हुई, देवर हमरे गोहरावे लगे कि भौजी बहिनी के बुढ़ऊ आए हैं और लाओ नाश्ता पानी बनाओ। अरे हम कहे नाश्ता पानी जाए चूल्हे भार दादा, घरा देखो, अब का सोचिहैं। तो अपने देवर का सनकी लगाएन कि इन्हें लेके जाओ होटले उटले कहूँ टहराए लाओ। देवर हमार लेके गए हैं होटले टहरावे घुमावे, तब कुल हाले से नहीं सब काम समेटन है। तब फिर चाय पकौड़ी बनाए दिए हैं, तब हमारे बेटे बुढ़ऊ खाएन पियन हैं। तब बहिनी और सोचे नहीं अपना मन में कि निहायत इनका घर लोग मरे मेहरारू हैं। वही दिन से बहिनी हमें कान पकड़ ऐंठ लिहन। हम कहेन अब तो खाना बनाए के तैसे माज धोए के, अब द्वारा मुहारा बहार के तब पे हम लेटब, बस हम लेट ना सके बहिनी। अब देखो नेवताही का दिन आवे, लगन आहे, कैसे लगन चलत है। अब के जाने कौने घरे के आए जाए, नाऊ फकीर चलाए, कोई मनवे चलाए आवे, तो घर द्वार चिक्कन चाही। यही पाए घर द्वार बहारे टारे हमेशा लपाव लपकिहा रहे के चाही। जाई हाली हाली कुल काम धंधा कैली, तब रील बनाई। भैया बाबू, मूड़ इतना पिरात है, लेकिन अब का कही कोही से। अब जब कोही से कहे लागे कि मूड़ पिरात है, तो यह सभे कहिहैं कि कल्लू दिन भर मोबाइल देखत है, इस मूड़ा पिरात है। अब ये नाई कोई जनिहैं कि शायद बोर्ड एग्जाम चलत है, इस मूड़ा टेंशन से पिरात है। भैया, हमारे शायद बोर्ड एग्जाम चलत है। अब जब यह टेंशन वाला टाइम हो, यही में अब बन लियो, बिगड़ लियो, अरे ज्यादा नहीं तो इंटर हाई स्कूल अगर पास रहबो तो भैया इज्जत करिहैं सभे, भैया बहिनी सब कोई। और चेहरा देख के कोई नहीं करिहैं। देखो हम करिया भैया रहन हमेशा से, पैदाइशी हमार करिया है, यही से हमार कालिया नाम हमार मम्मी रखियो दिहिन। करिया हन, करिए नमो रख दिहिन कालिया, का करी। और फुलगिया ना हमरे और हमें टेंशन दिया करत ही, हमें देख के गाना सुनावत ही, सुनत हो भैया। छानी छानी बदले तोहरा मिजाज राजऊ, धोखेबाज राजऊ। छानी छानी बदले तोहरा मिजाज राजऊ, धोखेबाज राजऊ। छानी छानी बदले तोहरा मिजाज राजऊ, धोखेबाज राजऊ। अब का करी भैया, इहम फुलगिया ना टेंशन पर टेंशन दिहा ही, लेकिन अब का करी, एक तो टेंशन बोर्ड परीक्षा के है कि पता नहीं फेल होई कि पास होई, दूसरा टेंशन भैया फुलगिया ना नाई मानत ही, फुलगिया ना दिया थी टेंशन। अरे ई नाई जानत ही कि दुनिया में सबसे ज्यादा हम चाहित है तो खाली फुलगिया नाई चाहित है और कोई के नाई चाहित है। लेकिन अब का करी, बोर्ड परीक्षा है मूड़े पहिया, एकरे खातिर फुलगिया ना का थोड़ा सा तनी दूर किहा हन कि अगर हाई स्कूल इंटर निकाले रहबे तो फुलगिया ना जिंदगी भर आराम से करिहैं। सभी ये कही कि कल्लू भाई हाई स्कूल इंटर पास किहा है, यही पाए तनी मोबाइल वोबाइल से दूर रहित हन। और मूड़ भैया बहुत मूड़ पिरात है, बहुत मूड़ पिरात है, खाली यही टेंशन में है, बोर्ड परीक्षा के टेंशन में है। लेकिन अब भैया बाबू से कोई से कहबे कि मूड़ पिरात है, तो यह सब ये कहें कि कल्लू दिन भर मोबाइल देखत है। अब कल्लू इतना बौड़हा थोड़े हैं कि दिन भर मोबाइल देखिहैं। हाँ, ये मानित है कि फुलगेना से हमार प्यार होइ गवा है, लेकिन अब अतना उ नाय है कि सारा दिन मोबाइल देखा करे, मोबाइल के चक्कर में खाना पीना सब छोड़े रहे। भाई, सब कुछ साथ में चले के चाही, प्यार मोहब्बत सब कुछ साथ में होए के चाही। अब भैया, हम 6000 रुपया धरे हन, और सब 100-100 के छुट्टा कराई हन। और जब पेपर बोर्ड परीक्षा के जाइत हन, जावे दिए, तो सब पेपर में रुपया लगाए देवे। अब कह देवे कि भैया अबसी हमें पास कर दिहो, ओकरे बाद फिर देखा जाए। भैया पूरा साल निकल गवा, पढ़ लिख तो पाए नहीं, फुल ज्ञाना के चक्कर में ही है। अब का करिए, बोर्ड परीक्षा आई के मूड़े पे ही है, अब जीव धुकुर पुकुर होत है। अरे ई कलुआ हियाँ का करत है? ई का करत है हियाँ खड़ा ददई? अरे कल्लू, हियाँ का करत हो? अरे कुछ ना चाची, बस ऐसे टहरे चला आयन। अरे तुहैं फुलगियना गोहरावत रही, हियरत रही, कहते हमार कल्लू का नहीं कहाँ चला गए, तो मैंने तो कहाँ भागा भागा लुकात हो। देखो भैया बाबू, जौने चीज का डर रहा वही सामने आएगा। फुलगियना से नहीं कहित है, तनी कुछ दिन दूरी बनाए रहो, बोर्ड परीक्षा निकर जाए दियो, लेकिन फुलगियना नाई मानत ही। वो कहत ही तोहरे बिगन हमरे अनाज नहीं हजम होते। अब भैया हम का करी, बोर्ड परीक्षा देई कि उनसे हम हरदम मिले जाई, बतवाए जाई, बताओ का करी। देखो भैया, यस तो हम करिया हन, वैसे नीक नहीं लागे तो सुंदर तो हन नहीं, भगवान वैसे बनाए दीनी। लेकिन अब जब इंटर हाई स्कूल पास कर लेबै, तो सब कोई रिश्ता लेके अइहैं, कहिहैं भैया कल्लू, अरे करिया तो भले हो, लेकिन तोहार चेहरा बड़ा सुंदर, तोहार फेस कटिंग बड़ा सुंदर है। भैया जब हम पढ़े लिखे रहब तो हमार सभे इज्जतिया करिहैं। अरे फुलगियना के बप्पा लेके अइहैं रिश्ता कि हमरे बेटे के बियाह कर लियो। और जब हाई स्कूल इंटर ना पढ़े रहबे, फेल हो जाबे, तब कोई हमार बियाह करे ना राजी हुए, हमें बंगलही लावे के पड़े। तो तनी सोच समझ के हम काम करे थे कि हमें बंगलही लावे के ना पड़े। ठीक है भैया बाबू, अब हम चलित हन। आप लोग का हमार वीडियो अगर पसंद आए हुए, लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में बताओ कि कल वीडियो कैसन रहा। और भैया बाबू, जे जे समय बोर्ड परीक्षा दिया तो बहुत ध्यान से पढ़ाई लिखाई किहो, बहुत बढ़िया पेपर दिहो, अच्छे नंबर से पास हो। भैया, ये बोर्ड परीक्षा बहुत कठिन के रहत है, बहुत कष्टी रहत है। पढ़ो लिखो मन लगाए के, फिर ओकरे बाद में देखा जाए।